नौकरिया देहे हयू, वैसे हमहू नौकरिया दे दियो। हम तो इनसे ज्यादा पढ़ी लिखी होशियार हई। मोटका भतार काटो, हमरे सब जनी तोहरे नौकरी का सिफारिश करित है और हमरे सबका तू चट्टिन बनावत हियो। देखियो बूढ़ा, केस मोटकी भतार काटी आपन असली रूप देखाए दिस। यही के मारा तुहसे कहे रहन कि रोवत है तो एका रोवे गावे दियो, लेकिन तू मानिउ नाई है। दुई बूंद आंसू चुआए दिस काव, तो घुलि के अचार होई गयू। अरे मिसराइन, काहे हमरे पेटे लात मारत हियो? हमरो नौकरिया लाग जाए दियो, हमरो गरीबी दूर होई जाए। जान गएन मोटका कि एक नंबर के तू चालू मेहरारू हयू। अगर एस पहलवे जाने होतेन हम, तुहे गेटौ क अंदरवा वही न देहे होतेन, गेटौ के बहरवे से खेद देतेन। काकी, काहे कुल चौपट कई देत हयू? पहिले आखिर भैया केतना तू हम्मे मारत रहू, महात रहू, हमार पक्की सखी रहू। बिना हमरे के तू कहूँ आवत जात नाई रहू। अब आज हम नौकरिया मांगित हई तो तू कुल हमार बर्बाद कई देत हयू। काकी हो, कहूँ खेते जात रहन, बजारी जात रहन, जहाँ जात रहन, तहाँ साथे दोनों जनी जावा जात रहा, कुल चीज चोरा चोरा ले ले आवा जात रहा। तब तू हमरे बारे में नाई बुरा सोचत रहू। आज हम नौकरिया मांगित हई तो काहे हमरे पेटे में लात मारत हयू काकी? हम तोहरे साथे केतना भलाई किहे हई, लेकिन तू हमसे वही का बदला लेत हयू। ए चुप भतार काटी, का तोहरे दोनों जनी कटर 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 नट्टी नियन के निहाय लगाए दिहो। बैठ के बढ़िया से चाय पियत रहन, चहियो नाई पिए दिही समझ। अरे काकी, ई प्रधानिन तब से चहिए पियती हैं, 2 घंटा होई गया वही वरान नाई। देखती नाई है, बढ़ के कपा मा एक कप चाय लेके बैठी बा, एक थरिया कचौड़ी। एतरे महिया तो अपने घरा भर कुल नाश्ता कइ ले। माने के पड़े, परधनिया महिया मजा बा। यहाँ जनता के खून चूस चूस, थरिया थरिया भर पकौड़ी, चाय, गांठे बढ़िया बैठी के आराम से। ए, के हुए हो पीछा खुसुर फुसुर करत बा? कुछ नाई प्रधान जी, यह हम कहित हई कि तू बहुत मस्त लागत है कुर्सिया पहिर। हमार मन कहत हई अगले साल तू पक्का है प्रधानमंत्री बन जाबू। उ तो हम जनते हैं, आगे आवे वाला समय हमरे है। आवे वाले 2024 के इलेक्शन हम ही लड़ब। अब की प्रधानमंत्री बनिहैं सुकलाइन। प्रधानमंत्री नाई, तू अब लुआठ बन जा, भतार काटो। प्रधान जी, अंत्री मंत्री बाद में बनियो, पहिले हमें नौकरिया दे दियो। नौकरी कौनो ऐसे आलू भाटा हुए जौन तुहे दे दी? इंटरव्यू ले लिया हमसे, हम बीए एमए पास है, चाहे जौन सवाल हमसे पूछो, तवन हम फटाफट बताए दिए। हमार नाम मोटका देवी है, मोटका देवी। अच्छा मोटका, तो बीए एमए पास है, चलो ठीक है, हम तुहसे दुई सवाल पूछित है और वही दोनों सवाल में से अगर एक्को सवाल का जवाब सही दे ले गयू तो समझो तोहार नौकरी पक्की है। पूछो पूछो प्रधान जी, यह दुनिया के चाहे जौन किताबी में से चाहे जौन सवाल पूछो, हम कुली बताए दिए। हम बहुत ज्यादा पढ़े लिखे है। तो अच्छा ई बताओ मोटका देवी, रामायण तो देखे न होबू? रामायण एक दुई नाई थोड़ा हम देखे है, वो देखे है 36 बार, पूरा भाग देखे है। चलो ठीक है, वही से एक प्रश्न पूछित है, वही के उत्तर बताओ। पूछो पूछो प्रधान जी, कौनो एक सवाल पूछो, बस चुटकी से जवाब देब। तब बताओ, राम केकर माई रही? अरे प्रधान जी, तू हमें चूतिया समझत हो? राम केहू का माई वाई नाई रहे, राम बाप रहे, बाप उहो लवकुश के। भक भतार काटी, यह पढ़े लिखे है, कहत है बीए एमए पास है। हम कहत है राम के कै माई रही? वह तो हम कहित हई कि राम केहू के माई नाई रही, राम लवकुश के बाप रहे। राम के तीन माई रही। यह देखा काकी, मोटका भतार काटा बहुत हाँकत ही कि हम बीए एमए पास है, लेकिन एक सवाल के जवाब नाई दे पाई। अरे प्रधान जी, ई सवालवा हम ठीक से ध्यान लगा सुन नाई पाएन, गलती होई गए। दूसर सवाल पूछो, वका तब हम फटाक से बताई देब। मोटका देवी, तोहरे लिए अबकी लास्ट चांस है, यहू के सवाल के जवाब सही नाई दे पायू तो तोहर नौकरी जान लियो गए। अरे नाही, अबकी हम पूरा सोच समझ के जवाब देब, पूरा दिमाग लगाई के। पूछो पूछो। अच्छा सुनो ध्यान लगाई के, मान लियो तोहार नानी दोनों आँख के कानी है। हाँ, हमार नानी दोनों आँख के कानी है तो? अगर तोहार नानी दोनों आँख के कानी है तो कानी के है? हमार नानी भई कानी। जब हमार नानी दोनों आँख के कानी है तो हमार नानी तो भई कानी। सही जवाब दिहन ना, देखा। बक भतार काटी, सही नहीं कटहर बतायू। अरे यमहा कहाँ गलत बताएन, यमहा तो अपने हिसाब से पूरा सहिए बताएन। कानी वका कहा जात है कि जेकरे दोनों आँखी से नाई देखात, और भतार काटो तू तो अपने नानिन का कानी बनाई दिहू। अरे प्रधान जी, काहे इतना हार्ड हार्ड क्वेश्चन हमसे पूछत हो? चलो मोटका, खसको हियाँ से, तू कौनो नौकरी चाकरी लायक नहीं है, ता नहीं कहाँ से इतना डिग्री बटोर के लेके आयु है। प्रधान जी, आजकल डिग्री तो 5-5 रुपया ही मिलत, वह कहूँ से खरीद के लेके आई होइहैं। चल भाग भतार काटी हियाँ से, नौकरी न टोकरी मिले तुहैं हियाँ। अरे प्रधान जी, हमरे बहुत गरीबी बा, हमरे खाए ठिकाना नाई बाटे, हमें नौकरिया दे देउ कौनो बेर प्रधान जी। भक भतार काटी, ए चौकीदार, ले जाओ उठाई के एका गेटे के बहरे फेंको। अरे रुकी जाओ प्रधान जी, बहुत गरीब मेहरारू बाई, डिगरी उगरी के बात छोड़ो, घूस ले लो घूस। वह देखो खेतौनी हेतौनी के कागज लेके आए बाए। अरे प्रधानिन, नौकरिया हमें दे दियो, हम बहुत गरीब आदमी हन, 1 बीघा खेतवा हम तोरे नाव कइ देइत है। हाँ हाँ प्रधान जी, तोरे फायदा वाला बात ही है, दे दे एका भतार काटी के नौकरी। वाह बूढ़ा, तुहे तो माने के पड़े, हमार चौकीदार नाई हुए के चाहत रहा, तुहे तो हमार पीए हुए के चाहत रहा, लेकिन चलो कौनो बात नाई है, एक दिन तुहे आपन पीए हम बनाए लिए। अरे प्रधान जी, आपके तो हमें अब सेवा करे के है, आपके नमक खाए है। अरे प्रधान जी, हम तो आपके सेवा जिंदगी भर करब, नमकवे नाही, दाल भात रोटी सब्जी कुल खाए हैं। लाओ मटका, लाओ जमीन के कागज, साइन करो ये पहर, हमरे नाव कइ दो अब जमीन। हाँ लियो प्रधान जी, दस्तखत कइ देत है, 1 बीघा जमीन। हाँ लियो प्रधान जी। हाँ चलो ठीक है, जान जाओ तहार नौकरी पक्की है। भैया बहनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। और भैया बहनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए।